जय जय श्री राम, राधे। चला, पंडित जी, बियाह शादी तोहार होत नाहीं बाटे। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। रुको जरा, चला। सबर करो। पंडित जी प्रणाम। मस्त रहा बच्चा, मस्त रहा। और? और एकदम बढ़िया बा पंडित जी। यही हमरे एक जने बाटेन नलायक, इनहीं के देखता शादी बियाह ही नवरत्रों में होइ जात है, जाने? ये पहन ले पंडित जी। देखब का? इनहीं के रच के पंडित जी देखता शादी बियाह होत नाहीं बाटे। अच्छा। कैसे कुछ जुगाड़ लगौते ही नवरात्रवा तक इनका शादी बियाह होइ जात है। क्या भैया, शादी एक से एक बा जाने? हाँ, हाँ। लेकिन पहले इन्हें जौन बा, हाँ। इन्हें सुधार। बात तो सही है। अच्छा पंडित जी। हाँ, ये जौन बा आवारन के संगे, जौन फालतू संगत के संगे पकड़े हैं, हाँ। गांजा दारू पियत खात हैं, जौन बा उ सब सुधार द। हाँ, हाँ। और एकरे बाद तो बियाह इनकर एक से एक होए। अच्छा पंडित जी। और एकरे अंदर पहली बात तो बच्चा ऊ ना बा है, बड़ छोट के लिहाज है। बात सही कहा था ओके पंडित जी, हाँ। सिखावो पहले, ठीक बा? हाँ। अच्छा। ये यार हम कैसे उठे के बा, कैसे बैठे के बा, चार जने के संगे जाए आवे के बा, कैसे बड़वारन के संगे बैठे के बा, ठीक बा? ये हमें थोड़ा मोट बुद्धि दिखा दे का? नहीं, नहीं, पंडित जी, हमें कोई कमी ना आई है, बस इहो जौन आप कहेन ना, ये संगतिया वाली इनकर बा। चलो ठीक बा? ठीक। लिया जा, लिया जा, लिया जा। ठीक पंडित जी, ठीक बा। लिया जा। कृपा बनाई है पंडित, पाला के। आशीर्वाद, मस्त रहा भैया। चल। चला, सीधे चला ना हो तो रे। अबे जौन बा इतना डोंगा यस होई गे जौन बा, ओकरे जौन बा बोले के सहूर ना, ना डोले के सहूर। अउते मार बड़का भाई कितना अच्छा रहा, पैलगी के तो सरवा खड़ा रहा जौन पैलगी, अब ना के जौन बा है, चश्माओ हमार उतार के ले ले जौन रख, एकर बियाह के करे, के अपन लड़की दे, बर्बाद कइ दे अपन जिंदगी, अपनो के बा लड़की बर्बाद कइ दे, उल्टा दुई बात हमहू सुना परे जौन बा है, पंडित जी कौन बियाह कराए। देखा, रच की लफंगन के संगत छोड़ दे, शादी बियाह करे के होई ना, ई जौन तोहरे आवारा दोस्तन के साथे दारू गांजा जाए के पियत है ना, कुल हमें मालूम बा। देखा भैया, हाँ। हम सब कह सकित है, लेकिन हम अपने दोस्तन के साथ ना छोड़ब। वो हमरे मुसीबत में काम आवत हैं, कैसे छोड़ दे साथ? तो जा ससुर, तू रड़ुआ ही मरबा, जा। हाँ, नहीं, नहीं, तू रड़ुआ ही मरबा, रहे दे, जा।